बस्ती के टेसनवा है, सपनवा होई गए ना। छूट जाए बस्ती के टेसनवा है, सपनवा होई गए राम। सपनवा होई गए राम हो, सपनवा होई गए राम। अरे छूट जाए बस्ती के टेसनवा है, सपनवा, सपनवा है, सपनवा होई गए राम। तो भैया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ ई काहे गाना गावत है। अब भैया का कही, यूपी परीक्षा चलत रहा, मम्मी हमार कहे रहे कि हिंदी में फेल भयो तो लतियाए तुहे हम कान डारब। भैया, तोहरे लोग से सही बताई, हम फेल होई गए रहे। अब कवन मुंह लगाई के हम घरे जाई, हम बहुत परेशान बाटी। तोहरे लोग कोनो उपाय हो तो बताओ, बहुत दिक्कत में बाटी। हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, घरा जाई तो मम्मी मारी, फुलझरवा के बताई तो भी आवे नहीं करी हमसे, हम बहुत परेशान है भैया, तोहरे लोग कोनो उपाय हो तो बताओ। करिए, ई सार कलुआ यहाँ का करत बाय? हमरे समझ में नाहीं आवत है। बड़ा जोर जोर से रुआवत गावत है, का होई गे? चली पूछी तो। का भई रे कलुआ, यहाँ काहे रुआवत गावत है तैं? का होई गे? केउ मारिस ओरिस है का तोका? बड़के बप्पा, मारे के केहू के पूरे गौवा भरे में औकात नाई है हम्मे, लेकिन हम का करी बड़के बप्पा, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। हम का मुँह लइके जाई घरे? मम्मी कहे रही अगर तू इम्तिहान में फेल होई गयो तो तुहे लतियाई डारब। अब बड़के बप्पा, हम कवन मुँह लइके जाई? फेल होई गए रे, हम बहुत परेशान होई गए ना, बताओ का करी? अरे ससुर नहीं के, फेल होई गए हो तो यतना का डेरात हो? बड़के बप्पा, तू नाई जानत हो, जब जब हम पढ़त रहे ना मोबाइल लइके, तो मम्मी हमार कहे का करत हो, तो हम कही मम्मी ऑनलाइन पढ़त बाटी। तो ओका नाई मालूम रहा कि हम रील देखत रहे। इम्तिहानवा में ऐसन ऐसन निबंध है, ऐसन ऐसन प्रसंग, व्याख्यान और व्याकरण लिखे के आए कि हमार दिमगवे चकराए गए बड़के बप्पा। जैसे हम कपिया में नौवा लिखे चलत रहेन या कौनो चीज लिखे चलत रहेन ना, फुलगेनवा के चेहरवा हमें नजर आवत रहा, हम फुलगेनवा के चेहरवा छाप के चलाए आए रहेन। और मास्टर के लगे 200-200 रुपया वही कपिया में धई के आ रहे, लेकिन तबो मास्टरवा पास नाई करिस बड़के बप्पा, हमें फेल कइ दीस। हम सोचे रहेन कि टॉप नाई अगर आए पाई, टॉप I जाब तो फोटो में हमार नाव आई, और फेल अगर होई जाबे तो फेल में अगर टॉप I तब हमार नाव होई, दुनिया में हमार नाव होई जाई, हमें सब जाने चिन्हे लागी, चाहे कामयाबी हासिल हुए और चाहे नाकामयाबी हासिल हुए, दोनों में तो नाव होत है। अब बदनाम भयो तबो नाम भयो, नाम भयो तबो नाम भइबे करा। लेकिन का करी, ना हम घर ही के रह गए, ना घाटे के रह गए, ना फेले, ना पासे भएन, और फेल तो होई गए बड़के बप्पा। और मम्मी हमार कहूँ जानी पाए ना, तो हमार हथवा गोड़वा तूर दी बड़के बप्पा। कौनो उपाय लगाओ, बचाए ले हमें, नाई मार डारी हमार मम्मी। ससुर नहीं के, हम कही कवन आफत आई गा है। अरे दखिनाहा के तो हम मनाई लेबे, बताई देबे कि अरे लड़िका हुए भाई, फेल होई गए और अगले साल मेहनत करी, पढ़ लिख के पास होई जाई, होनहार होई जाई, कहूँ नौकरी चाकरी करी, दुई पैसा कमाबे करी। यकरे कत्ती केहू जान तोहार ले लिया कल्लू। अरे बड़के बप्पा, तू हमरे मम्मी के नाई जानत हो। मारे लागत ही ना बड़के बप्पा, तो मारत ही 10, गिनत ही एक। उ हमहू से ज्यादा कमजोर ही पढ़े लिखे में, जानेउ? कौनो उपाय लगाओ बड़के बप्पा, नहीं हथवा गोड़वा तूर डारी हमार। कहत रही तोहे कूट डारब हम लतवे लात, जूता जूता मारब। बड़के बप्पा, कौनो उपाय लगाओ, नहीं हमार मम्मी कहूँ जान पाए हम फेल भएन है ना, तो हमार हालत खराब कर देई। का भय हो झिनकू बप्पा, का हो गए? यहाँ का करत हो तू? तुमसे कहे रहन जाओ चीनी ले आओ, तो तू यहाँ कलुआ से का बैठ के कानून बघारे हो? अरे यार झिनकू के मम्मी, हम कानून नाई बघारे बाटी। कलुआ वैसे दुखी बाय और तू और आके हमें और परेशान करत हूँ। ई का दुखी बाय, हैं? खाए पी के मौज मस्ती के घूमत बाय। ई कौन चीज कत्ती दुखी है? अरे नाई जनतिउ, 10 का एग्जाम चलत बाय। ये ससुर पढ़े हुआ तय तो कुछ लिखबो करतै। दिन भर ये मोबाइल लइके रील देखत रहिन। अब वह रील ये नहीं फूलगेनवा के चेहरा नजर आवत रहा वही पेपर में, ये कापी में फूलगेनवा के नाव लिख के आए बाटे, तो ये फेल होइ गइन हैं। वही कत्ती ये परेशान हैं, कहत हैं बड़के बप्पा घरा जाई तो मम्मी हमार कूटि डारी। जानिउ, उहै न समझाइत बाटी। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, का रे कलुआ, तैं फेल होइ गए? कैसे फेल होइ गए रे? बड़की मम्मी, हमार कौनो गलती नाई है, मास्टर साला कापी सही से चेक नाई करे बा। हाँ, कापी सही से चेक नाई करे बा। हम जवन जवन लिखे रहेन, अगर यक्को शब्द गलत होइ गए, तब हम मान लेब कि हाँ, हमार गलती बा। मास्टर बेवकूफ है, मास्टर के कापी चेक करे नाई आ है। बड़की अम्मा, लेकिन हमरे मम्मी के ना बतायू, नाहीं तो लतवा है लात, जूता है जूता बात करी हमसे। कहत रही, अगर जो तू फेल होई के अब की आयो घरे, तो तुहार लतिये लतवे, जूता है जूता से बात करबे। बड़की अम्मा, कौनो उपाय लगाओ, बचाई लियो। और फुलगेनवा के तो कतई न पता होए दिहु बड़की अम्मा, नाहीं ओकर दादा जान पाइन जो ना, तो बियाहवे कैंसिल कर दीहैं। का रे कलुआ, तोका फेल होए चिंता नाई है, फुलगेनवा चिंता पहिले बाय तोका, हैं? मने पढ़ लिख लिहे होते हो, कहूँ नौकरी चाकरी करते हो, फुलगेनवा के माई दादा वैसे तोहरे लगे बियाह कत्ती दौरा दौरा आवत हैं, और तू अब फेल होइ गा हो, तो दक्षिणहिया का मुँह देखाई, का हम देखाई, का तोहार बड़के बप्पा देखइहैं, का सुखे देखइहैं, और केउ कैसे जाई ओकरे दुआरे पे ई कहे कि अपने फुलगेनवा के बियाह कलुआ के संगरी कइ दियो, हैं? मारे तू नाक दहिजरू क पूत गोड़ी डारे, काट डारे हमरन के। पूरे बावन पुरवा में मारे तू नाक कान कटाई दियो हमरन के। यस तो नाई हम तोहरे ऊपर भरोसा लगाए रहन कि तू मने फेल होई जाबो। मने जब पढ़े के रहा तब खेते अरहरी गुल्ली डंडा खेलत रहे हो तू, हाँ? दहिजरू क पूत नहीं के, दक्षिणहिया तुहे लतियावे तबे ठीक है, तू लाते के मनई हो, बातिस तो मनबो नाई। जैसे तोहार बड़के बप्पा हैं, वनहू लाते के मनई हुए, वनहू लाते के मनई हुए, बातिस से तो मनते नाई। अब ई कवन बात हुए, हैं? ई कवन बात हो झिनकू क अम्मा? सारा बातचीत जवन भी हुअत है, उ हमरे ऊपर आए के उतरत है, हैं? ई ठीक काम नाई हुए। ई तो कतई हम बर्दाश्त नाई कर सकित। तू ई मेर का हमरे ऊपर गलत इल्जाम लगैबू और करबू तो हमरे बर्दाश्त तो तनिको नाई हो, कतई नाई करबै हम। बर्दाश्त करो चाहे ना करो, जैसे तू हो तैसे कलुआ बाय। तोहरे दोनों जने कौनो दूध के धोवा नाई बाट्यो, जान्यो? तू पुरबहा के पीछे परेशान रहत है और यह दहिजरू क पूत करेठऊ जौन बाटे फुलगेना के पीछे परेशान रहत है। ई बात तो गलत है झिनकू क अम्मा। हम्मे कहियो तू देखियो है, हम पुरबहा के पीछे परेशान है और कलुआ फुलगेना के पीछे परेशान बाय, हैं? गलत गलत इल्जाम न लगाओ। हमहू जानित है तोहरे बारे में, तोहरे बारे में, तोहरे नैहरे से हम कुल पता करके आए बाटी, कुल जानित है हम। ना, ना, काव जानत हो तू, काव जानत हो तू, हमें बताई दे, ही लागे बताई दियो। मने फैसला हमार करे आ हो तोहरे लोग कि आपन झगड़ा निपटावे आ हो, हमरे ही नहीं समझ में आवत है। हाथ जोड़ित है बड़की अम्मा तोहरो और बड़के बप्पा तोहरो हाथ जोड़ित है। भैया जाओ तोहरे लोग अपने अपने घरे, हमें अपने हाल पे छोड़ दियो। हमार मम्मी आई, दुई चार डंडा मारी और लात जूता मारी, हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन तोहरे लोग का झगड़ा हमरे बस की बात नहीं है। जब देखो तब तुर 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 लड़ते रहत हो, कब्बो शांत रहत हो तोहरे लोग, हैं? नाई, नाई कल्लू, ऐसन बात नाई है। ई फैसला आज होई के रही। ये हमरे बारे में जानत ही, तो यनहू के बारे में हम जानित बाटी। यनही के नैहरे वाला हमें बताइस है। हाँ, तो हमहू पता बाय कि जब हमार बियाहवा नाई भय रहा, तो तू केकरे केकरे संगरे गुलछर्रा उड़ावत रह्यो। हमहू कुल पता बाय। तू हमार पोल खोलबो, तो तुहू नाई बच पइबो, इहो जान लो झिनकू बप्पा। अरे यार, ऐसन बात ना करो, ना तू हमार कहो, ना हम तोहार कही। जौन बात है तौन वहीं खत्म करो, पर्दा ना उठाओ, पर्दे के पीछे ही रहने दो। जो भी हो रहा है, न तू कुछ कहो, न हम कुछ कही। तू समझ गई, हम समझ गए। अब बात कलुआ के बाय। कल्लू, चलो हमरे घरे तू दुई चार रोज रहो, और दखिनहा अइहैं, उन्हें हम समझाए देबै। लड़का लोहरी रहा, रील फील देखत रहा, नाई लिख पा है, यूपी एग्जाम में फेल होइ गा है, यकरे कत्ती चिंता ना तू करो। अगले दाई और एग्जाम दिहो, यहू से बढ़िया नंबर I Kullu, परेशान ना हो। जान्यो, कर्म करते रहो, फल की इच्छा मत रखो। तुम किसी चीज के पीछे भागोगे शिद्दत से, दिल से, वो जरूर तुमको मिलेगी। ऐसे शिक्षा है, माँ सरस्वती जी हैं, उनको दिल से चाहोगे तो तुम्हारे पास आएंगी। ऐसे माँ लक्ष्मी हैं, उनको अगर सच्चे दिल से मानोगे तो वो भी आएंगी। तो भैया, हमार कहे के मतलब बा, कल्लू, मन लगाए के यह साल फिर से पढ़ लियो तू, अच्छे से पढ़ लियो, अच्छे से एग्जाम दे दियो, और तू मनई बन जाबो, कोनो पोस्ट पे आई जाबो, नौकरी चाकरी लाग जाई। फुलगियना जैसन तो 72 बिटिहनी तुहें मिलिहैं बियाह करे कत्ती। और फुलगियना के दादा खुदे जयमाल लइके और फूल के माला लइके तुहरे स्वागत में खड़ा रहिहैं, कहिहैं, "कल्लू, भले रंगा करिया बाय, लेकिन तू हमार दामाद हो बेटा।" जान्यो, तो बढ़िया से पढ़ लिख लियो और नाक ना कटाओ। ना कहूँ दखिनहिया के तो हम मनाई लेबे, लेकिन कहूँ दखिनहिया जान पाई यह बीचे ना, तो तोहार हथवा गड़वा को तूर दियई, यहो जान लियो। नाही बड़के बप्पा, हम हाथ जोड़ी थे तुमसे, तोहरे दोनों जन से हाथ जोड़ी थे, हमें बचाई लियो। नाही मम्मी हमार कहे रही ना, वकर कहानी रामचंद्र जी भगवान की नाइन बाय। प्राण जाए पर वचन न जाए, जान लियो। वो अपने जबानी से तो जाई नहीं, कहे बा मारे तो मारी जरूर, लेकिन कौनो हिसाब से बड़की अम्मा तुहूँ और बड़के बप्पा मैनेज कराई देते हो, एक दाई कराई दे, ओकरे बाद तो अब की हम पास होई के दिखाई दिया भाई। और नाई पास भयो कल्लू ना, यह दाई तो हमरे मनाई लेबे दखिनहिया के, लेकिन जब तो नाई पास भयो ना, तो बेटा तुहें भगवान का केहू नाई, ब्रह्मा विष्णु महेश केहू नाई बचाए पइहें। तोहार देहिया पटरा होइ जाई, पटरा, केहू तुहें बचाए नाई पइहें। फिर हमार कौन औकात है और तोहरे बड़की अम्मा कौन औकात है? दखिनहिया के प्रकोप से तुहें केहू नाई बचाए पाई।